चटकीला? अरे बड़की जीजी, सब ठीक है। सुनेन तोरे देवरनिया फिर से आए हैं, काल दखिनहा मिली रही हमका, त हम कहे चली देखी आई, मिली आई, तनी नैहरे से लाई चबैना लाए हो, ओका लई जाई। और यह रहा कि कुछ चाह नाश्ता बनाए हुए तो कई आई। अच्छा, अब बैठा, दुलहिनिया ना बनाए हुए तो हम सब बनाए नहीं यही, चाय वाय पिया। कौनो जरूरी है दुलहिनिया खात हुए पिया? आखिर हमहू सबे दीदी बहिनी हमार एक दिन दुलहिन बन के आए रहन, आज तनी बूढ़ा आई गएन, रोजे ऐसे ना रहा। अरे बड़की जीजी, हम्मे दीदी दीदी ना कहा, उमिर मा भइये बड़े हैं, भाई साहब है। हमार सास बतावत रही कि आप बड़ी हैं रिश्ता मा, यही लिए तो हम बड़की जिज्जी कही थी। रही बात, एक बात जानिउ, जब हमार देवरनिया आए रही, तो तोहरे बूढ़ा रोज पहुँची रहत रही संझा टेम, कब चाह, कब पानी, कब खाना, कब दाना, सब वहीं खाए पी के आवत रही लद के, नाश्ता पानी कई के। कहे तोहरे सबके हाथे के खाए खाए स्वाद अब बेकार लागे लागा है। अब ये आए हैं तनी नई मॉडल बनाऊ, ऐसे बनौती रही, तनी चटक खवा, और वह रहा ओकरे हथवा में स्वाद रहा। और कभो टिक्की, कभो चाउमीन, कभो मोमोस, ई सब बनाई, सब बूढ़ा का बड़ा नीक लागत रहा। हाँ, हमार बूढ़ा चाटे पहुँची रही हैं। कहत ही हमरे अबही तो दुलहिनिया नाई करते, चटकीला। अब काली परौं से करे, तब फिर अगर ओकही हाथे खाए का तो काली परौं आयो। अरे, तो एमा कवन बात है बड़की जिज्जी, काली परौं से करे चाहे नरौ से करे, उनके तब के तब खाए लेबे। देखा हमार बिटियो आए बा कि चली बड़की अम्मा के कुछ चाह नाश्ता कई आई, तो जौन अपने बनाए है दोनों देरान जेठान वह लावा दे दे, हमरे तो कौनो एतराज नाई है, बड़े सिंपल है हम। हाँ, हाँ, बैठा बिल्कुल। हुड़वा पूर नाय करे का। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का आवा दखिनाही, कुछ काम वाम कई ले दे। गैस पर सब खा पानी चढ़ाए ही, अब तोहरे ओरे लखे लागी, के चूल्हा पर दूध चढ़ाए ही। बहि जाए, चली आवा ही हमरे लगे कही दा, काव कहत यहाँ। ई कहत रहन कि जैसे अपने देवरानी जी पहली बार आए रही तो कौनो बात ना रही, दोबारा आई तो कौनो बात ना ना, अब तो तीसरी बार आए ना, तो का हमही तुही जिंदगी भर बनवा खवावा जाए? अम्मा रसोइया उनका बियाहन में छुआए दी, ओकरे बाद गवन ले आई, थवन ले आई, अब आजो आए 8 दिन होन जात है, 9 बजे से पहिले सोए के नाय उठती। अब के इनके नाश्ता पानी बनाए बनाए के दे, के नौकरानी है? के दे? हम तू देबे ना, और के दे? अरे, का कही यह घर के अंधियर का, अतना अंधियर यह घर में रही शुरू से कि पूछा ना। जब बियह के आएन, तब बिटिया इनके पहुड़ी रहत रही, पलंग तूरत नहीं, तब हाय हाय करत रहन। ओकरे बाद तू आइ गयो, तो तू रसोइया पकड़ियो, तो हमका घर से लइके बाहर तक का टहल पकड़ाए दीन गए। तब बूढ़ा बैठ के पान कूचत रही। अब एक जनी आए हैं, तो ई ना आए हैं कि चला उनका रसोइया पकड़ाए दी, तू झाड़ू पोछा बर्तन पकड़ ल्या, हम गोरू बछरू पकड़ ली, बूढ़ा आराम से बैठे। नाही, तो रसोइयों में कराई, बहरे करवाई। अब इतनी हमार तर तबीयत खराब है, आज हमार तनिको जीव बोले के नाय कहत है, लेकिन एक ठो मजबूरी है। तू कह दियो कि बड़की जीजी हम अब एक दो दिन खाना ना बनाए पाइबे, तो हमहू कहे कि जाए द कचाई गे होए, यहरी बियाहे गौने घर रहा, 3 महीना से बाझी बा लगातार है, तो ला हफ्ता 10 दिन हमहिन लेकिन का बूढ़ा का ना जनात है। हम सब तो आएन है तो शुरुए में पकड़ाई दे रही, और इनका न जानी कब तक उल्लुआ बनाए रहिहैं। कहायू ना जाती एक बार का कि जाए कहि आवे। बात सही कहती है बड़की जीजी, लेकिन हमें नाई लागत कि सोझे अंगुरी घिउ निकरे। हम बताई बात साफ, हमें तुहें कुछ न कुछ बूढ़ा का कहे का परे। यस नाय है, काल्हि चटकीलो मिली रही, तो कहती रही कि तोहार बूढ़ा कब तक दुलहिनिया से काम न करइहैं। हम कहे मतलब? कहीं कि का बहिनी, तोहार तो देवरानी बनवा खात यह नीक नीक, मोटाइन जाबू, अबे तक पातर दूबर रहो। हम कहे हाँ, तू बनाई देती है और देवरनिया बनाई देती है तोहरे कहे से। बस यही इतनी बात पर चटकिलिया कहे लाग कि जब हमार देवरनिया आए रही तब बूढ़ा तोहार आए आए घुसुर घुसुर खाती रही। अब आपन पतोहिया नइकी वाला मंगाए हैं तो ना बनवाए के नाश्ता पानी करइहैं। हमरे बड़ी पित्त कोप लाग कि बूढ़ा का चाही, जब दुनिया में खाए आया है तो खवावा। हमसे कहे रही कि कायदा कानून समझाए दा घर के दुलहिन का। हम जब ब्याहे मा आई तब्बो बताएन, तब टस से मस नाय भई, गौने मा आई तब्बो टस से मस नाय भई। चौथ रोज गैन उनके कमरा में बैठे रहे, देवर जी खुदे रहे, तो कहेन तो देवर जी हे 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 करत रहे। अब वह कहीं कि हाँ जीजी, जरूर करेंगे, क्यों नहीं करेंगे। अब पता नाय का भा, नाय आई करे, कहि के रहि गई। नाय नाय, अब हमें सबर नाय जीजी, अब ना तू करा ना हम करी, दोनों जनी चला पहुड़ी रही, तब्बे बूढ़ा के अकिल ठिकाने लागे। चुप रहो, आवत ही। के आए बूढ़ा का अकिल ठिकाने लगावत या? कवने बाप के बिटिया अहिउ? हैं? के अहिउ कहत या? शरम लिहाज नाई ना। बूढ़ पुरनिया के बारे में अस बात करे, यह तोहार महतारी सिखाई भतार काटो। ए अम्मा, तोहार बात नाय कहिन जाती है। जौन सुकलाइन काकी के वहाँ उनके हियाँ के बात चलती है, अपने घर के नाय होती है। हाँ अम्मा, सुकलाइन काकी के घर के, अपने घर के ना है। एक बात बतावा, सुबेरे के 9 बजत है, कुछ चाह पानी न मिले। आखिर जब हमरे टटिया रही, चूल्हा खाब बनत रहा, तब 6 बजे चाह मिल जात रही। अब घर दुआर बनाए देहन, बढ़िया गैस चूल्हा, इंडक्शन सब है, तब तोहरे सब 9 बजे तक चाह नाहीं देती है। का बात है बतावा? काहे का तीन तीन जनी होइ गऊ, तब अकेली रही बड़का, तब कै बात है। अब तो तीन जनी होइ गऊ, बिटिये हमार आशा लखत यहाँ दुआरे चाह पिए के। हैं? ससुरैतिन बिटिया 9 बजे तक ऐसे दतुइन के बैठी रहे? तोरे सबके शरम लिहाज है कि ना है कुछ? बनावत ही सासू अम्मा जी, परेशान ना हो। ऐसा है दखिनहा परऊ कहीं कि हम ना कह पइबे, तो 2-3 दिन हमें आराम दइ द्या। अब बेचारी बियाहे के पहिलन से लाग रही रसोइया में। हमरे सब तो थोरे मोर करावत रहन, कुली वही के जिम्मा तो रहा। यही लिए हम कहे कौनो बात ही नाहीं ना, हम कइ लेबे। तो हमें जनती नहीं है अम्मा, पूरा गोरू बछरू सब कइ के खेते सब्जी तूर के लाइ के तब अब जुटी यही। अबहीं नहाएन, पूजा पाठ किएन, तब आएन रसोइया में। अब चाह चढ़ाए ही, दूध चढ़ाए ही, अब लेके आई थी चहिया। काहे रिसियात यहाँ सासू अम्मा जी? हम अम्मा पूरा घर में पोछा मारेन, झाड़ू लगाएन, जनतिन यहाँ हा हा हूत घर है, तो टाइम लाग जात है ना। हमार 2-3 दिन से अब रसोइया करे के जीव नाय कहते, बहुत थकी गए ही, का करी? अम्मा, चाहियो बनावे में टाइम लागत है, एक मनई, दुइ मनई तो है ना, 10-15 मनई चाह है तो टाइम लागे ना उबले में। उ बात तो हइये है, लेकिन हम ई जाना चाहित ही छोटकी दुलहिन से काहे ना करवावत जाती है तू सब टहल बूत? ए अम्मा, हम सब करवउबे कि तू करवउबू? हम के होइत उनका टहल अढ़वे वाली? हाँ अम्मा, बिल्कुल, ई तोहार बूढ़ पुरनिया काम है, हमार काम ना आटे। तू उनके सास हऊ, तू जाए के कहा, हमरे सबके कहे ई हो जाए कि हमार जेठनिया परसन ताप करती हैं। तोहार काम रहा, आज तक घर मा तोहार चली, अब हमार सबके चले। ए बड़का, तुहें कहे रहे ना कि उनका कानून कायदा बताए दिहू और अपने साथे साथे टहल करवाए के सिखाए दिहू। हमरे घर मा मनमानी ना चले, हमरे घर मा काम करे क होए तब आदमी रह पाए, नाय ना रह पाए। जैसे तू आयु घर संभारियु, दखिनहा आई, ऐसे उन्हों का बताए द्या। ए अम्मा, उनके सास तू हो, हम सब उनके सास न होई, समझियो? जवन हम सब समझाई, ई काम है सास नंद के। हमार सास नंद हमका कानून बताए, हमार जेठानी नाई सिखाए रही, तो हम एका ना कहा जावे। कह पउबे, कह पउबे, ना कह पउबे, तो कौनो बात नहीं। वह बात या अम्मा ना, हम सब काहे कहा जाई? भतार काटत बिटिया लागे, तहार सबके बड़ी जबान चलत है। तू जाए कहे हो, तू देखी थी कि एकर बाप के बिटिया आ रही कि मना कर देता हमरे आदेश का। ए जी, सुनो, तुम्हारी माँ तो बहुत भद्दी भद्दी गाली दे रही है बड़की जीजी और मझला जीजी के महतारी को। कैसे बात बनेगी? अब हम दोनों को पिक्चर देखने जाना है, अभी ये गुस्से में है बुढ़िया। तुम शांत रहो डार्लिंग, मैं अपनी माँ को जानता हूँ। मेरी माँ मेरे को बहुत प्यार करती है। अभी मैं करवाता हूँ मामला सेटल। का होई गए रे मोटकी, कैसे आ कह के रह गए? ए माँ, पिछवा देखा देवरानी जी और देवर जी का। मने तोहार दुइ परानी के दिमाग खराब होई गया है। तोहका हमरे घर के कानून कायदा नाई पता कि हमार पतोह है साड़ी पहिर के ओढ़ के रहा थी, ई का पहिरे, अब कहाँ जाती है पहिर के? अरे अम्मा, ई का बात करत यहाँ? हमार डार्लिंग सुहाना कतनी नीक लागत यहाँ यह ड्रेस मा। हमइन तो इनका सुहाग रात पर एका गिफ्ट किहे रहेन है। अब देखा अम्मा, भौजी हरे के रहा तो भैया लोग नाय पहिराए, नाय पहिराए। अब हमार मेहरारू आए, हम चाहित है कि सारा शौक हम अपने मेहरारू के पूर करी। अब ये सुहाग रात पर कहीं कि डार्लिंग हमका प्रॉमिस करा कि हम जवन चाहब तवन करब और जवन चाहब तवन पहिरब। हम प्रॉमिस कइ देहे ही, तो यह लिए पहिरे दा अम्मा, ऐसा कौनो बात ना है। अरे निमहुर काटे, एक बात हमें तय बताओ कि गौना समझवा हमार नकिया कटैबे? गौवा में कोई के पतोह है, जींस टॉप पहिरे रही है, जवन तोहार पहिरे, तोहार दू ठो भौजाई नाय पहिरी, सुकलाइन के खानदान में कोई नाय पहिरिस, चटकिलिया के यहाँ कोई नाय पहिरिस, काव कहिए सब हमका, दुनियन का थूक यान हमका थुकवावत है। परिवर्तन संसार के नियम आय अम्मा, त परिवर्तन होब जरूरी है। अब एक एक जनी नवा रिवाज खोलिहैं तब सब पहिरे लागे। हमार डार्लिंग सुहाना अम्मा बहुत सुंदर लागत ही, बहुत नीक लागत ही। तो प्लीज हमरे डार्लिंग सुहाना का कुछ ना कहा। और एक बात कहा जात रहन कि हम दूनो परानी जाइत है पिक्चर देखे और शाम का खाना वहीं से खाए के अउबे, तो हमार आशा न लखत जाया। हे भगवान, जवन हमरे घर मा कबऊ नाई भरा, ऊ बात होए रही है। हैं? हमार दुई पतोह है, एक 15 साल आए होई गई, एक का 10 साल आए होई गई, दू दू लड़िका के महतारी तीन तीन के होई गई। आज तक हमार पतोह है चौखटी नाई नांगी। ये चली यहाँ भतार काटो के बिटिया पिक्चर देखे। एक बात सुन लो हमारी, कान खोल के, बूढ़ा टूढ़ा नहीं तो। होगी घर की मलकिन जिसके घर की हो, मेरी मलकिन नहीं हो। मेरा पति कमाता है। और रही बात तुम्हारे घर के कानून की, तो वो नहीं मानती मैं। और मेरी माँ को गाली देने कोई जरूरत नहीं है बुढ़िया, सुन ले सनकी पागल कहीं की, मेरे पिताजी को गाली देने की जरूरत नहीं है। एक बात सुन, तेरे घर में केवल केवल घर घर ही था? इतना सामान मेरे बाप ने दिया, तेरा घर भर गया। दहेज लेकर आई हूँ, दहेज लेकर। तो फालतू जबान चलाने की जरूरत नहीं है तुझको, चुप रहेगी बिल्कुल। मेरे को गंवार अनपढ़ मत समझना, ना ही गरीब की बेटी समझना। मैं दहेज लेकर आई हूँ, दहेज के रौब में रहूंगी। क्या समझ रखा है मेरे को, हैं? जब मर्जी निमहुर काटा मेरे पति को बोल रही है, जब मेरे को देखो काम नहीं कर रही है। नहीं, क्यों करूँ रे? जबान संभार के बोलियो, अहे मेहरऊ, दांत चियारे जौन बगले खड़ा है। यह मेर तोहार भाइन रहे हैं, ई हमरे घर के कानून है, ई हमरे बर्दाश्त से बाहर है, बाहर। हमार प्राण निकल जाए, एका हम देखब। चुप्पे संधेन कई दा, जाए के साड़ी बदल ले, आए के रसोइया में काम करें, कहूँ ना जाए के जरूरत है। ए बूढ़ा टूढ़ा, होश मा रही, होश मा। ना हमसे बुरा कोई होए ना। तुहे बताए देहेन ना कि हम दलिद्दर एक बिटिया ना होई, हम दहेज लइके आए ही। कैश लायन, गाड़ी लायन, तोहरे घर के कुल सामान लायन, रुपया पैसा लइके कुलिया ही, गहना गीठी कपड़ा लत्ता। तोहार हमार कउनो बराबरी नाई ना। जेका लाए हो दलिद्दर एक घर से, ऊ टहल करे, हमें टहल ना करे आए ही हियाँ। हमार जहाँ जीव कहे हुआँ घूमब, टहरब, खाब, पियब, ऐश करब, समझो ना? हमसे तीन पाँच करे का जरूरत नहीं ना। जवन जीव मा आए तवन पहिरब, जै बजे मन कहे तै बजे उठब। मर्जी तोहार हमरे साथे रहा, मर्जी कहे अलगे होई जा। केका दलिद्दर बिटिया कहत यहा? केका कहत यहा? बाबू धन्ना सेठ के। अपने घर खातिर हो, हमरे खातिर नाई यहा। एक बात अच्छे से सुन लियो। हाँ, फालतू हमसे ना बकवास कियो, जौन कहे को अपने सास से कहा, हमसे नाई। तनिका संस्कार तोहार माई बाप ना सिखाई के पठाए कि ससुरे में जाए के कैसे रहे के चाही, हैं? पहिले तो चोरी, दूसरे सीना जोरी, 10-10 बजे का सोए के उठत यहाँ माई, ऊपर से आए के बतावत कि हम दहेज लइके आए, ना करो। अरे ना करबू, ना करो। केहू तोहरे करे बिना मरा जात है? केहू तुहे बैठाए के ना खवाए, समझ में आए? अलग होए के होए, होई जाओ, जब मर्जी तब। मेहरा मर्द दाँत चियारे है। एक ऐसा बड़ी उम्मीद रही हमरे सबके, तनिक लेट होए, छाती पे चढ़ जात रहे। अम्मा, भौजी खाब ना बनाई, भौजी कपड़ा ना प्रेस की, भौजी ई ना की। अब देखा कैसे दाँत चियारे है मेहरा कहूँ का। क्या बोली मोटी भैंस? मेरे पति को मेहरा बोली? हैं? अरे बूढ़ा, समझा लो अपनी इस मोटी भैंस को, नहीं तो मुझसे बुरा कोई नहीं होने वाला, बताए दे रही हूँ मैं। क्या चाहती हो बूढ़ा टूढ़ा, कि इस घर का सारा सामान ट्रक पे लाद के अपने पति को लेके चली जाऊं मायके, सारा दहेज ले जाऊं? ए भतार काटो के बिटिया लोग, चुप रहा, ज्यादा जबान चलावे के जरूरत नहीं है। तू ना हो सास उनके, हम ही होई उनके सास। आ सही कहत है, जब लाद के लइके आए बा ट्रक भर, तोरे सबके दलिद्दर के घरे से का आए रहा है? फालतू का बकवास करत जात हू, झगड़ा ठानत हू, शांति रहा। वाह, वाह बूढ़ा, जब जान गऊ ना कि झोंटा नचौवल होए, तब सारा सिद्धांत बदल दियो। नाई 10 साल हम्मे आए भा रहा है, मूड़े पर से पल्ला ना उतारे दियो। बहुत कुछ गत किहू, एतनी नौकरानी बनाए के रखू। उनके बाप 4 लाख रुपया काल देन, वही के ताईं तू उनके गुलाम होइ गऊ। मान लेहन तू का कि तू रुपया के दोस्त हू और कहीं के ना। ए बूढ़ा, 10 साल बहुत गरियाइल हू, 15 साल हमार महतारी का, बाप का। अब ना बोलियो, अब बर्दाश्त से बाहर है। जब काल के आई ना सुन सकती, तो हम 15 साल के आई, हमहू ना सुन। जवन जेका तुहें छूट देखो तवन द्या, लेकिन हमसे ना बाझियो, हमसे बुरा कोई ना होए। हम बहुत थक चुकी यही तोहसे। डार्लिंग चलो ना, नहीं टिकट खराब हो जाएगा, लेट हो रहा है, यहाँ झगड़े में बझी रहोगी। छोड़ो इन लोगों की बातें, मैं हूँ ना तुम्हारे साथ। चलो डार्लिंग, प्लीज चलो ना। चुप रहो तुम। अभी आज मुझे फैसला करवा लेने दो कि मेरे पहनने, मेरे खाने, मेरे सोने से कोई ऐतराज है जिसको, वो हमारे साथ ना रहे। रिस थूक दा, ए मोर बच्चा, रिस थूक दा। जा, अब तो जमाना बदलिन गा है, अब कहाँ पुरान जमाना रहिगा। जस तब रहा, वस अब नाय है। जा, पिक्चर विक्चर देख आवा, और रुपया ना होए हमसे लइ जा। कहिए सब घर के बात का मन पर ना लिहो, छोट मोट बात बड़े परिवार में हुआत रहत है। जा, टहर घूम आवा, खाए पी आवा। आ काल सबेरे चाह नाश्ता खाना पानी तुका मिले बना बनावा। तोहार जीव मा आए तो किहू, ना जीव मा आए तो ना किहू। हाँ तो अम्मा जी, इन लोगों को समझा दो, मुझे देख के जलने की, मुझे देख के ताना मारने की कोई जरूरत नहीं, मैं बर्दाश्त नहीं करूंगी इन सबका। अरे ना ना, केहू कुछ ना कहिए, वह सब कुछ ना बोलिहैं, हम ही ना। हाँ तो ठीक है सासू अम्मा, क्या खाओगी बता दो, लेते आऊंगी। टिक्की, गोलगप्पा, चाउमीन, मोमोज, क्या खाओगी? ना ना, हम कुछ ना खाबे बच्चा, तू खाए आओ पेट भर के, जाओ। जाए दे दुलहिन, छोट यही तोहरे सबसे, तोहरे सबका आए बहुत दिन होइगा, तू सब बहुत सही लही कहियो। कौनो बात ही नहीं, एक जनी नालायके सही, घर मा सब बराबर नाय होत है। अबे अतरा दहेज लइके आए बा, तोहरे सबे कुछ ना लइके आए रहू, तो दलिद्दर के बिटिया रही, तो बर्दाश्त की, अब अमीरे घर के आए बा। हम ई कहि देहेन ना बूढ़ा टूढ़ा, हमरे बाप का दलिद्दर कहे कौनो जरूरत नहीं। जतना तू मांगे रहू, वतना पाइउ। आ एक बात सुना, दहेज के थापा मिलत है, ना तोहार तब घर कुरिया बना रहा, ना तोहार लड़िका नौकरी करत रहा, तो हमार बाप जवन वह समय चलत रहा तब दिहे रहे। यह तोहार बेटवा लाखों रुपया कमात है, घर दुआर कुल बना है, कुल भाइन के सरकारी नौकरी है, तब दहेज पाए बाटू। दहेजो ऐसे नाय मिलत है, दहेजो कुछ तय कई के मिलत है, कुछ रहत है औकात तब दहेज मिलत है। छपरा कराइन नाय रही तो कवन दहेज पौती? ना दखिनाही, इनका बेटवा गोरू चरवाह रहा, चरवाहे का हमार बाप लौते 5-6 लाख दइ देते आज के 15 साल पहिले, तब से रहती। हाँ, कमाए कमाए बेटवे घर बनाए लेहे, दुआर बनाए लेहे, कोठी बंगला कइ देहे, गाड़ी दइ देहे, तब इनका आज दहेज मिला, तब आज बुढ़िया हमरे बतावत यहाँ कि बड़े घर के ही। अरे जब बेटउआ सरकारी नौकरी करत है, घर दुआर कुल बना है, गाड़ी घोड़ा है, तब दहेजवा पाई गऊ। जेकरे छपरा पे कराई नाई होत है ना, ओका कुछु नाई मिलत। अब वही समय तोहार वह औकात ही रही। जाए दा, जवन होइगा तवन होइगा। आ तक हम नाई कहेन, अब नासमझी लड़िका ही, कहि दी कौनो बात ही नाई ना। एक बात सुना, लाओ जवन कुछ बनाए हो चाह पानी दे दा, खाई लेई हम, आ चाह पी लेई, जाई बहरे जाए के बैठी, मूड खराब होइगा, ओहू का टेंशन रहे, पिक्चरी में मन ना लागे। देखा सासू अम्मा, एक बात कही थी, सुन ल्या। हम ना अब यस रहब ना जस रहत रहन। हमहू सबका या तो आजादी द्या, घूमी टहरी, खाई पी आराम से, जब मर्जी नैहरे जाई, जब मर्जी सोए के उठी, नाही तो खा पानी अब ना बने है घर में। ठीक है ना, कौनो नौकर ना होई, बाप ना दहेज दिहे रहा। तो मर्दवा कोही से कम ना कमात हमार, अलगे रहबे, साफ सीधी बात यह है। और तू रहा ओकरे साथे ढेर के दहेज लइके। ना, ना, अब तोहरे सबे जैसे मर्जी रहा, हमें कौनो दिक्कत ना है ना, लेकिन अलगाए ना दखिनहा, नहीं एक रोटी के मोहताजी हो जाए। हम तो ना रहब साझे में, बस झिनकू के बप्पा का आवे दे, हम ना रहब। हम साझे में रहब तो वे 10 बजे सोए के उठिए, हम 6 बजे उठ के चाह बनउबे, खाब बनउबे, हम ना रहबे। ठीक है ना, जौन होए तौन देख ला। दीदी बहिनी लोग, कि दहेज का गोरू चरवाहे ढेर के मिलत है या सरकारी नौकरी वाले का या इंजीनियर का मिलत है, हैं? आखिरकार जो हमार बियहवा भा तो इनके एक ठू मड़हा रहा, एक ठू टटिया वाला घर रहा, बस एक ठू भैंस रही, दूध बेच के वही से साग सब्जी लावत रही, और जौन खेती में अनाज पानी होत रहा, वही से काम चलत रहा। तबो हमार बाप इनके औकात के हिसाब से, इनके गाँव के हिसाब से गाँव ऊपर दे रहे। दखिनाही के बाप अइसन केहे रहे। तब इनके लड़के पढ़े जात रहे, गोरू चरावत रहे, दुई काम रहा। आज इनके लड़का कमात है, लाखों कमात है, घर दुआर बढ़िया टाइल्स फर्श बना है, तो आज दहेज पइहें कि काल? दहेजो औकात देख के दीन जात है, लीन जात है। हमरे बात से सहमत होइहें तो कमेंट बताइए, वीडियो कैसा लगा लाइक, कमेंट और शेयर करिए।